ए दुलहिन, अबहिन नाई बनी भा? बनाए होई गयो जल्दी से, चला दिया जलावे के जून भई बा, इहे करबू नाही तो सझवा तक। नाही बूढ़ा बनिन गया बाटे, इहे इतना सुंदर बनाए है, इहे बैठ के देखत रहे। का हो बड़की जिज्जी, खाली अपने बनाई लहू और हमें नाही कहू है कि तहूँ बनाई ले अपने रूमवा उमवा के लगा। ई तो बाय ना बहिनी, हम अपने रूम में बनाए है, हमहू रूमे सूमे में नाई बनाए है, ई दुअरवे बनाए है, कौनो चीज तो बाटा बिकना बाय ना। नाही, हम कुल जानी थे बड़की जिज्जी, कुल जानी थे, जवन चीज रहत है कुल अकेले। अरे का गुस्सान है रे छोटकी, जो तहूँ बनाई ले, जो वही अलमारी में रखे है ढेर के कलर बाटे, जो और बनाई ले लइके, जितना बनावे के होए बनाई ले। जात है अम्मा, हम और ढेर के बनाई थे अपने रूमे उमे कागे बनाइब। अरे जिज्जी, तैयार न होबू? सबके देखत है दिया जलावे के तैयारी होत बा, अबहिन तू इहे कलर लइके बैठी हो, कलर इहे लइके बैठी रहबू आज। अरे जा बहिनी, अबहिन छोटका जात ही अपने रूमे में रंगोली बनावे और तोहका परी बाटे। हे छोटका, ई रंगोली बनावे के टाइम नाय बा, चल के तैयार होत जाए अब। उहे तो हमहू कहत है दुलहिनिया, उहे कहत है सबसे कि सबके दिया जलावे के जून होई गे, इनके सबके अबहिन का जनी का लाग बाटे, कै बजे जले दिया बाती। जाए दा जिज्जी, जाए दा, वे कौनो त्योहार एक और मनई में रहत ही, कौनो त्योहार आज तक का देख ले, कौनो त्योहार एक नाय बाटे को मनई में रहाए। सब आम करे तो वे इमली करिहें, उनके हमेशा अलगहिन चुरात है। ए जाए दा बहिनी, जवन करें करे दा, खुश रहें बस, चाहे जवन करें। जानते हो बहिनी, बरस बरस के दिन है, यह दिन केहू गुस्सा उस्सा में ना रहे बस। अच्छा हे जिज्जी, हम चलत है तैयार होए, अब पट से ना तैयार हुआ, चला एक से एक मेर फोटो खिंचाए जाए, ये दिया जलाए जलाए। जल्दी जल्दी दिया धई देई, संझा होई गए। जाई जल्दी जल्दी जलाई देई। अबहिन दोनों मिली देखानी नाय, और हमसे कहिन कि जिज्जी जल्दी तैयार हो, जल्दी तैयार हो। ए हम तैयारो होई गए, दियो बाती जलाई देत है दोनों जनी। का जनी कौनो तैयारी करती हैं, सेन्हू टिकुली टीकती हैं दिन भे। ए अब जलाई दे दिया बाती, अब जाई, जाई देखी काव करती हैं, उन्हों सबके तनकी देखी आई। दोनों मिली का जनी काव करत रहत ही। अब लाव लइके आवत होइहें राकेट ओकेट, कहे है हमरे से कतई राकेट लेहे आया दगाइब। आई दिवाली मनाओ खुशी सखी, आई दिवाली मनाओ खुशी सखी, घर घर दीप जलाओ सखी, घर घर दीप जलाओ सखी। आजू के दिन राम आए अयोध्या, आजू के दिन राम आए अयोध्या, खुशियों से झूमी है सारी नगरिया, खुशियों से झूमी है सारी नगरिया। आजू के दिन दीप जलाओ सखिया, आजू के दिन दीप जलाओ सखिया। ए जिज्जी, ए जिज्जी, चला, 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 बड़े जने बुलावत हैं। का जनी काव लइके आ हैं न जिज्जी? रहे द, रहे द, रहे द, जा ले ले जौन तोहर बड़े जने लाए हों। तुहूँ छोटका, आवत हू हमें चिढ़ावे लड़किवन का नाही। नाही जिज्जी नाही, आज जनते हो दीपावली दिन है, आज बड़े जने बहुत खुश हैं। सही कहत हो, सही। चला देखी, का पता कौनो गिफ्ट लइके आए हों। मैं लागत बा कौनो गिफ्ट लइके आए हैं। ए झिनकुआ के अम्मा, झिनकुआ के अम्मा, ए झिनकुआ के अम्मा। का बेटवा, का लइके आए है पतोहिया ताई? हे माई हे, ये हार लइके आए है, देखा निक बा। हाँ, हाँ बेटवा, हाँ, बहुत सुंदर बा। ई हमरे मोटकी पतोहिया के ऊपरा इतना निक्कै लागे बेटवा ई हरवा। अब काव कही बेटवा, हमरे मोटकी पतोहिया के देहियो वैसे बा। का बड़े जने, जिज्जी के ताई हार लइके आ है, आ? का है झिनकू बाबू? हे, ये देखा तोहरी ताई हार लइके आ है, हार। देखा, अच्छा लागत बा। हाँ झिनकू बाबू, बहुत निक्के हार लइके आया है। हार लइके आ हैं, हार। कुल कमाई दोनों परानी धई लेत हैं हमरे सबके भतारे के। हार लइके आए हैं। अब्बे आवे, अब्बे आवे, हैया धरू देखी तो काव लइके आवत हैं। अगर आज ना कुछ लइके आए ना, तो अब्बे देखा कैसे बड़े जने हैं, बड़े जने। देखा जिज्जी के ताई हर त्योहार में कुछ ना कुछ गहना गुरिया लइके आवत हैं बड़े जने। हमरे एक जने हैं, अब्बे कहे लागा तो कहिए का करबू? आज दीपावली आ, आज दीपावली, आज देखी तो काव लइके आवत हैं। अगर आज कुछ लइके ना आए तो आज उनका हैया धरू के बताई भी अब्बे। चला, चला लइहें जवन लइहें, पहले चली दीपावली है, खुशी मनाई, फिर अइबे करे। ए झिनकू बाबू, ई हरवा ना जरूरी रहा, हरवा का करे लाया है? आज दीपावली के दिने लावे के रहा है कि राकेट ओकेट जाना थे, हमरे सभे वो छुरछुरिया उरछुरिया छोड़ी थे। नाय कहा है कि उन्हन के ताई लिहे चली, अब छुरछुरिया छोड़िहैं, राकेट दगइहैं। अरे कुल लाए है, कुल तंची सबर करत जा। राकेट लइके आए है, छुरछुरिया लइके आए है, तोहरे सबके ताई लइके आए है। अउर गटइयो में के सबके ताई ला है, तीनों जने ताई लाए है। हे तनकी हरिया ने आवा, हुआँ कहाँ खड़ा है बड़े जने के पिछुआ? काव है, काव आई? हम जनते है जवन कुछ लावे के बाटे, बड़का भैया लाए हैं, हम कुछ लेके आए हुए ना है। ले छोटका, देख लो तोहका ताई लाए है। तीनों जने के एक्के मकई लइके आ है। आज 2.5 लाख रुपया खर्च करे है, तो ये लोग का लागत होए कि खाली जिज्जिए ताई लइके आए हैं बड़े जने, लेकिन हम तीनों जने ताई लइके आए है। बस दुल्हनिया, तीनों जनी पाई गया, खुश होई गया। अब चलत जा, चलत जा, पट सिना राकेट ओकेट दगावत जा, खाए के टाइम होत बा। हाँ, हाँ, बड़े जने, चला, चला जल्दी से राकेट दे, हमरे सभे राकेट दगाई। हे देखा जिज्जी, हे देखा जिज्जी, हमार कैसे छुरछुरिया चलत बिया। हे देखा जिज्जी, तोरे सब नाई पाया, हम पाई गे। हे बहिनी, हम राकेट लेहे है, राकेट, अब्बे देखा हमार राकेटवा कैसे दगात है। अरे बहिनी, अरे बहिनी, हमार राकेटवा देखत हो कैसे दगात बा, हम तो छोड़ देहे बहिनी, गए ऊपरा दगात कि देखा कैसे कितना ऊपर गवा। हे जिज्जी, हे जिज्जी, हमार वाला राकेटवा तोहरे से ऊपर गवा। हे देखा, हे देखा, जैसे बियाहवा उआहवा में दगात है जिज्जी, ऐसन बड़े जने लाए हैं, कितना निक के। तोरे लोग के एक एक दाई दग के खतम होई गे। हमार देख ले जिज्जी, हमार सबसे बढ़िया बाटे, एक्को दाई हमार बुतते नाय बाटे, इतना बड़क के लइके आई हैं बड़े जने। चला बेटवा, लाए के सबका खुश कई दिया, हमें बहुत बड़ी खुशी बा। हम तो जाने कि आज अब्बे सबके मुँहे बने दीपावली के दिन, लेकिन सब खुश होई गे, सब जान ला केहू के मुँह नाय बना बेटवा, सबके ताई कुछ ना कुछ लइके चला आया। भैया उनके सबका ताई कुल चीज लइके आया, अपने सबका ताई काव लाया? ले छोटे, अपने सबे ताई लड्डू लाए है। अब उनके सबके लड्डू में हिस्सा नाय बा। 2.5 लाख के तीनों जनी हार लिही और 1000 के गोला तमाशा लाए रहे जाने। अपने सबका ताई तिहे 200 के लड्डू लइके आए है। हाँ भैया, अब उनके सबका एमे से एको हिस्सा न लागे, अपने सबके है दोनों जन के। हाँ, काहे कहब्या ना, तोहरे दोनों जने के तो है, महतरिया के हिस्सवे ना आए बा कौनो चीजे में। तीनों जने के ताई माई है लड्डू लइके आए है। चल अपना सब लड्डू खाई, जब देखा कैसे ललचियाथिन तीनों जनी। हमरे सब ललचियाए में कहीं ना है, हमरे सबका जवन चाहत रहा मिल गए, खाए ला लड्डू, वहाँ सब लड्डू खाए वाला ना है। हाँ, बड़े जने, जाना था हमरे सब ललचियाब, हमरे सबका हार मिल गया, गोला तमाशा मिल गया, बस जवन दिवाली में चाही वही मिल गया, और का चाही? हमरे सबका इतना बड़ा गिफ्ट मिल गया। हे जिज्जी, पूरा राकेटवा खतम कइ दू, कि चली हो तो पड़ोसिन खिया, उन्हों के देखाए आई। अबहीं धरे है, दखिनहिया धरे, बिहान चले खोए पड़ोसिन के देखाए। अरे देख के बर जइहैं जिज्जी, बर जइहैं देख के। अच्छा, तोहरे सबके अब खतम होई गए हो, तो चला कुछ खाना पीना खाई जाए, बहुत जोर से भूख लाग बे। चल तू ना बूढ़ा, हम तो कब्बे से कहत हई चला खाई जाए, चला खाई जाए। ए तोहरे सब तो पाए है लड्डू खाए के तो भूख लागत बा केहू जन के।